आज आटे करवा चौथ, अगर करवा चौथ न होते, तो तोसे बर्तन धोवाइत ना, हाँ, हाँ, बर्तन धोवाइत ना। अरे। देखत या बहिनी, करवा चौथ के भूखी रहे के बा, उनका कौनो हिकिर फिकिर बा नाय। दिन भर गाड़ी लेके घूमत रहत हैं, कहे संझा कहीं सामान लेहे आए, पता नाय कहाँ, जेकरे लिए भूखी रही थे उनके पता ही हतई नाय ना, का बताई हम। का बताई बहिनी, उहे हमरो हाल बा, दिन भर बिक्की लइके घूमत रहत हैं। जानतिया बहिनी, अगर इहे हाल रहे ना, हमार मना कहत बा घर दुआरा छोड़ के भागिन जाई, आई ना कभो हियाँ। हमार त मना कहत है कि करवा चौथ के व्रते रहब छोड़ दी। का कीन जाए बहिनी, मनसेधू हन, उनके के नाय पत्थर दिल, हमार तहार बा नाय। का बताई बहिनी, हमार नैहर इतना धन दौलत वाला रहा, हियाँ आए के फंसी गए। जानतिया बहिनी, हमार एक ही अमेरिका में लड़का देखा रहा, डॉक्टर रहा, बहुत पैसा कमात रहा, बहुत धनवान रहा, लेकिन इनका देख के हम मोहाई गए, फंस गए, जिंदगी बेकार होइ गई इनसे माँ बियाह कई के। अरे मोरे बहिनी, का बताई, तुहू फंस गऊ, हमहू फंस गए। हम तो अपने करम से फंस गए बहिनी, तू कैसे फंस गऊ? का बताई बहिनी, चौराहवा फरदा में आवत रहेन है, आगे पीछे दुई ठी तीन ठी लौंडा घूमत रहेन है। हम तो सोचे बहुत पैसा वाला बा, लेकिन जब हम हुआं गए ना, पता लग बियाजी पे रुपये लेके घूमत रहा, हमका दिखावत रहा। का बा रे, दोनों मिले हियाँ बैठ के बतियात है? देखत गया बहिनी, कानी कौने सहूरे बुढ़वा रोज झारत है, झारे के चाही हमका, झारत है ये। जब देखे गए रहेन है, बहुत लंबी लंबी फेंकत रहेन है। का रे, हम का फेंकत रहे हैं? देखोरिये करे के रहे, फेंके ना रहे, हाँ? कहत रहे, 10 कमरा ऊपर बना बा, 10 कमरा नीचे बना बा। जब बियाहे बाद आए, हियाँ पता लाग हमार फ्रिज जो ना खटाई लाल खिया बा, और बेड पता लागत बा घेर्राऊ खिया बा। बतावा, ई तोरे फेंके ना बाटे तू? और तो और, ई रूमो के भड़वो ना देहे, हमार कूलर बेच के भाड़ा दई के बाटे। तुहू फेंकत है, तार एक ठी बेटवा बा, उहो फेंकत है। कितना दिन से दुर्गा पूजा लाग बाटे, कहत रहे चल के देखाई आवा, रोज रोज फेंकत बा, कल दुर्गा पूजा उठू जाए। चला ठीक है, करवा चौथ नजदीक आवत बा, कम से कम अब तो शुभ शुभ बोला करा। का शुभ शुभ बोली? बाप पूत के जौन सहूर बा वैसे त बोला जाबे। ए बहिनी, हमार तो करवा चौथ के बात चलत बा, ये हियाँ का करत ह? सही या बहिनी, जब हमार तहार हियाँ बात चलत बाटे, तो हियाँ तू का करता? जा हियाँ से। हम ना जाबा हियाँ से, तू दोनों जनी हियाँ से जा, हम चलते हियाँ लेटे। चला बहिनी, जा हम तू बैठी ना, बुढ़ौना देख के जरबे करत है। अरे, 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 ए पे ना बैठा। कुर्सी पे बैठा। हाँ, अब सही बा। इतना सम्मान, इतना सम्मान मिलत है, आज लागत है ज्यादा काम है। बतावा देवी, बर्तन माजे का है, कपड़ा धोवे का है, झाड़ू लगावे का? अरे, अरे, ई सब ना काम करे के बाटे, आज करवा चौथ है। चला, साल भर में 365 दिन होत है, 364 दिन बर्तने और झाड़ुए हमका लगावे का है, कपड़े धोवे का है, कम से कम एक दिन तो हमका आराम मिले। अच्छा, ई बतावा, गड़िया कहाँ लेके गए रहा? अरे, थोड़े के काम रहन है, चौराहा करिए गए रहे, और लौटानी वहीं आवे लागे देखे है, अपने पड़ोसी जौन बाटे, पानी पूरी बेचत हैं, तो आज उनके हियाँ ऑफर चलता है, सिर्फ मेहरारू के ताईं रखे हैं यहाँ, और ये ऑफर रखे हैं यहाँ, कहत हैं जौन मेहरारू आज खइहैं पानी पूरी, उनका 1 रुपया न लागे, और अगर मनसेधू खाए आवत हैं, तो ससुर ओके पैसा लेत हैं। भगवती गाड़ू नहीं के, जानत रहने ना आज करवा चौथ ह, केहू मेहरारू खाए ना आए। और एक बात, अफरवा जौन रखे हैं, आज एक टाइम रखे हैं, जब तक करवा चौथिया है, ओकरे बाद खाई जाए जौन मेहरारू ना, पैसा लेंगे ओसे। सुअरऊ नहीं के, माटी देउनु, ये 2 दिन पहिले ना रख पाएन हैं। जाए दा अपन खाए सुअरऊ भगवती गाड़ू, आज लगाए हैं ठेला फ्री में। सही कहा दिया सारे का, अपन फुलकी अपुए खाए। चला ठीक बा, ओका जाए दा। आज हम करवा चौथ की भूखी हई, तू रहबे हमरे सथवा ना? हम का करे भूखा रही? हम तोहका कहूँ कहे दारू पिए के हमरे साथे? तोहार करवा चौथ है, तू भूखी रहा। अरे यार, तो नेटा बड़ा फास्ट चलत बा। फास्ट ना चले, आज करवा चौथ है यार, 90% मेहरारू आज मेहंदी लगाए बैठी यहाँ हाथे में। चला जना, आज तो पता चल गया, मनसे से ज्यादा मेहरारुए मोबाइल चलावत है। का कुटुर कुटुर करत बा? अरे, ई तो कुर्सी टूट है, लावा तात एका बांध दे। बैठा तू ये पे, तोका हमरे करवा चौथ पे विश्वास ना है ना, बैठा, टूटे ना। अरे, करवा चौथ और कुर्सी से का संबंध है? अरे, करवा चौथ में इतनी ताकत होत है कि आज के दिन तोका कुछ न होए। अरे, हमका पता ही ना रहन इतनी ताकत होत है। हमार तोहार शादी भये इतना दिन होइ गया, कबो करवा चौथ के व्रत ना रहे रहे। आज पहली बार रहत हई, तबो तोहका देखत हई इतना स्वस्थ मस्त हा। कबो बीमार ना होत्या। अरे, एमे कौन बड़ी बात है? अच्छा खाना खाई थी, अपने नियम का पालन करी थी, अपने स्वास्थ्य का ध्यान रखी थी, एमे कौन चौंके वाली बात है? हमका बेवकूफ न समझा, साफ साफ बतावा। आज करवा चौथ है, चला आज तोहार पूजा करे के बाटे। हाँ, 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 सही कहत है। चले जल्दी जल्दी पूजा कइला, और हमका भी दो तीन जगह और जाके पूजा करवावे। अरे और कहाँ पूजा करवाए के बा? मनई एक जगह पूजा करवावत है, तू चार चार जगह पूजवे करवावत है। अरे वो गलती से निकल गए मुँह से, तोहिन से पूजा करवाओ और के है जौन हमार पूजा करे? है जौन ता बिक्किया बा ना, बेच द्या, तबे माँ करवा चौथ के सामान आ पाए। बिक्की ना बिचाए, हमार गला कटिया चले। बड़का भैया कूलर बेच के कमरा के भाड़ा दे रहे, हम तहार बेड बेच के तोरे खातिर सामान लाओ करवा चौथ के। का? माँ बेड बेचबा? कहाँ लेटबा, भुई में? हाँ, हाँ, हम भुई में लेटब। हाँ, हाँ, तू जा भुई पे लेटा, हम ओका बेचे न देब, हम तो वही पे लेटब। काल संझा कहीं जात कहीं तो 300 रुपया दे रहे, ओके सामान ना ले पाऊ हो? का 300 रुपया में सामान ले लेबे? हियाँ 300 रुपया में एक लिपस्टिक ना मिलत है। 450 रुपया हमारे कमाई नहीं है, हमें महंगाई में काव कह पाऊ? नहीं तो वापस कह दे होते, मुकेश अंबानी के दाहिना हाथ बनवा दे होते। बड़ा आए हाँ, 400 रुपया में का होए? वह 400 न कमाई ना, ते घर में भुखमरी आई जा। बड़ा आया भूखमरी आई जाए, चला जा परदेस, जहाँ 15-20 हजार मिलत हो, वहीं कमा। हो देखा लल्लू अपने मेहरारू 10,000 के साड़ी लाए बा, तू ये 400 के लाए हा। ई मेहररुअन के हम 94-95 से परेशान हुई के बाद। परेशान ना हुआ, जा सामान लेके आवा। बोला तो कौन कौन सामान चाही? लल्लुआ के मेहरारुआ खान 10,000 के साड़ी हमोक चाही। हमका लागत आ एक आँख गए, और कुछ चाही तोहका? सुना, और 20 दर्जन चूड़ी चाही। लागत है हमारे एक ही अखिया जाए, और का चाही? हाँ, और का चाही? चार ठी सोने कंगन चाही। अरे राम हो, हमका लागत हमार किडनियों गए, और कुछ चाही? हाँ, हाँ, चाही काहे ना, अबे सोने क हार चाही। हे देवी, लई चल हमका सोनारे के दुकानी बेच ला और खूब सारा सोना ले आवा। अच्छा ठीक है, ढेर बकवास न करा, जाके सामान ले आवा। ठीक है, जात ही। जात तो वहाँ थोड़ के जल्दी आया, करवा चौथ के पूजा करे का है। अगर जल्दी न भा, लेट होइ गए तो? अगर लेट होइगा ना, आज कायदे से पूजा होए। आज अटै करवा चौथ, अगर करवा चौथ न होतै, तो तोसे बर्तन धोवाइत ना, हाँ, हाँ, बर्तन धोवाइत ना। अरे, ई का गावत है? ई कौन आरती आटे? एका त हम कबहूँ सुने ना आए ही। अरे भगवान हो, आज काम काव करे के पड़ी कि दिमगवा ही ना काम करत बाटे। चला फिर से आरती दी। आज आटे करवा चौथ, अगर करवा चौथ न होते तो तोसे झाड़ू लगवाईते। हे देवी जी, तू रहे दे हमार आरती लेके, कौनो फल फ्रूट हो लाए हो, सेब संतरा लावा, हमका दे खाई और हम हियाँ तुरंते जाई। जौन अकड़ के खड़ा है तू, अगर आज करवा चौथ न होत ना, बताई तार। चला भियान तोका बताई थे। बहुत अकड़ के खड़ा रहन ना, इनके सारी अकड़ निकारी थे। का हुआँ बैठा हा? अंदर आवा। अच्छा, उ सेबो संतरो निकाल लेनी है का? आवत है, आवत है, रुका। जा हियाँ से, होई गया तहार अरे राम हो, बहुत बढ़िया पूजा करू देवी जी, मारू देहिया तोरी द्याऊ।